Audio Jungle. Sir नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। सर, आपका चपरासी तो बहुत भ्रष्ट है। क्यों, क्या हुआ? मैंने कहा कि साहब से मिलना है, उसने कहा कि 50 रुपए निकालो। तो क्या आपने दिए 50 रुपए उसे? नहीं, हमने एक पैसे नहीं दिया उसको। जो आदमी मेरे चपरासी को 50 रुपए नहीं दे सकता है, उससे और क्या उम्मीद की जा सकती है? ए बूढ़ो बाबा, इधर आओ, इधर आओ। का कहा था भैया? अरे, मने हियाँ भैंसिया चरइहो? ओ भैया, भैंसिया हम आए, हमार बाप गाँव से आवत है। हाँ। हाँ, तो वह हमहूँ कही थे भैया। अरे, हम ही कहत रहन। का कहते भैया? कि गाँव में स्कूल खुला है। का भैया, पुरनिया में मजाक करत हो? कहाँ कूल खुला है देखो? अरे, कूल नहीं खुला है, स्कूल खुला है। ओ भैया, हम वही आए हैं, जब हमरा कायम के बात हो। अरे, तो हम कहे थे स्कूल खुला है, स्कूल। अच्छा, अच्छा। मास्टर आए हैं स्कूल में। तो भैया, हम तोहार काहे मार रही? बाबा, हम ही कहे थे मास्टर आए हैं स्कूल में। का कहा थे भैया? मास्टर आए हैं, मास्टर। अच्छा, टमाटर लाए है? ओ भैया, जाओ, चोखा लगा खाओ। अरे, टमाटर नहीं लायन है, मास्टर आए हैं। तो कौन कहे चिल्ला छो भैया? देखो भैया, धीरे बोली थे तब ये बूढ़ो बाबा सुन नहीं पावत है, और तेज बोली थे तब बताओ थे चिल्ला, तो अब का बताई? अरे, मास्टर आए हैं। हाँ। लड़कवन का अपने कुछ पढ़ाई दियो। अच्छा, अपना लड़कवा का चढ़ा गई, कौन बकरा बकरा हुआ ना हुआ, खो, खो, खो। अरे, हम ये नहीं कही था चढ़ाई दियो। तो वैसे का हुआ भैया? पढ़े लिखे से वो ज्यादा देखे लगे हैं कुछ। अच्छा भैया, अच्छा भैया, मतलब जब कहीं रहे तो चार आँखी हो जाए, दो आगे और दो पीछे। अरे, दो पीछे आँखी ना होई। तब का कहत हो? अब जैसे हियाँ आप भैंसिया चरावत हो, हाँ, हाँ। तो जौन किताब दे दीन जाए तो ओमा लिखा है तो कुछ जान न पाई हो। हाँ भैया, वो तो ना जान पाए। और जब लड़कवा पढ़ ले, तब वो चाहे जौन काम करत होई, हाँ। तो वह कमवा के जानकारी रही और पढ़ी तौन जानकारिया रही। तो ऐसे चार आँखी कितना जानकारी हो जाई। अच्छा भैया, मतलब लड़कवा हमार पढ़ गई, हाँ। तो वो बेकार हो गई। अरे बेकार न होई, पढ़ लिख के जानकार हो जाई। यह बात भैया, यह बात। हाँ, तो यह से कहित है कि अपना खाली भैंस चराओ, हाँ। और लड़कवा के यहाँ स्कूल में नाम लिखाई दियो, वहाँ पढ़ाए। तो ई कहाँ है स्कूल भैया? अब काल पर 2 रोज छुट्टी है। हाँ। मास्टर अइहैं ना। हाँ। और वही जब अइहैं, तब हम अइबे, बतइबे, तब साथे ले चलो, नाम लिखवाए देबे हुआँ। तो मास्टर मिलिहैं हुआँ? हाँ, मास्टर मिलिहैं। तो अकेले मास्टर खोले हैं, कोई और खोले है? अकेले खोले हैं। अरे, अभी तो स्कूलिया में अकेले हैं। हाँ, हाँ। अभी स्टाफ कम है। अच्छा। लेकिन धीरे धीरे और दो चार लोगन का वही लइहैं। जब लड़के पढ़े लगिहैं, हाँ, तब दो चार मास्टर और अइहैं। अच्छा, दो चार जने मिलकर जब खोलिहैं। दो चार जने मिलके खोलिहैं। अरे, दो चार जने मिलके पढ़इहैं लड़कवन का। अच्छा भैया, अच्छा। हाँ। ए भैया, तो हमारा काम करो तू। हाँ। तो हमारे घर ले लो। हाँ। अब हमसे हमारा बैठा रहो। हाँ। और हम गए लेकर वो आ गए। हाँ, तो जाओ लड़का बुलाए लो, हम लाठी लिए हैं, लेकिन जल्दी आयो। तो देखे रहो भैया, हमार भैंस गाय न पावे, एक एक भैंस हमार जान लो कि 5-5 लाख रुपया थी। हाँ, हाँ, 5 लाख रुपया कम से कम है भैंस, दादा। जौन है, ऐसे तो भैंसिन के मोल नहीं बैठा नहीं है। बैठे हो भैया। ठीक है, जाओ तू बुलाए लेके आओ। हाँ, हाँ। और हम भैंस तुहार देखे हैं, लेकिन आयो जल्दी। बिल्कुल आइबे। हाँ। और ना आइबे तो कोनो बात ना है, देखे रहो। अच्छा, अच्छा। देखो भैया, आप लोगन का वीडियो पसंद आए हुई तो लाइक किहो और ज़्यादा से ज़्यादा अपने यार दोस्तन में शेयर किहो और नई नई वीडियो देखने के लिए हमारी चैनल को सब्सक्राइब कीजिए। और भैया, कमेंट करके हमें ज़रूर बताएं हमारी वीडियो आपको कैसी लगी।